ध्यान दिया अगुआ बाबू, ध्यान दिया रच के, बियाह कटे न पावे, ठीक बा? अगुआ बाबू, ध्यान दिए, गोड़ो फिर रख लेत है, ध्यान दिए। हम हाथ जोड़त बाटी, हाथ जोड़ते तोर बियाह पक्का कराइ देब, लेकिन अब गोड़ जिन धरवा। लेकिन अगुआ बाबू, ध्यान दिए। बैठ, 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 हम तोर बियाह कराइ देब। हाँ, ध्यान दिए, गोड़ रखत है। बियाह कटे न पावे हमार, ठीक बा अगुआ बाबू? ध्यान दिए। एका लड़कन कहे रहे, एकर कुब्बी छाँट दिहे तोन्हन, लेकिन कुब्बी नाहीं छाँटे। रच बैठे के जगह रहा, हवा बतास ले भी जा। ए बुढ़िया, बुढ़िया, हम कहे गोरुन क हम पानी ओनी भर दिहे है हौदी में, अउ हम जात बाटी गहकियाने, अउ ओकरे बाद टाइम से गोरू कोयर डार, गोरू के बढ़िया से खियाए दे, अउ जवन है ना चूनी चोकर कुल भे बाटी, ओका कुल मकोला बनाई दिहे। हमें आवे में अगर लेट हो जा, अउ गाय अउ भैंस लगवाए के ननका से डेयरी पे दूध पहुँचवाए दिहे। हाँ, हाँ, हाँ। देखा, का अँखिया निकारत है बड़ी बड़ी रे। गहकियाने न जाए तो पैसे कैसे कमाब? अबहें तो सेन्हूर टिकुली अउर लाली लिपस्टिक ले भी दे तो रोज तुम्हें 500 चाहे। हाँ, तो दुधवा बेचत बाटी त अउर काम ना आइबा, खेती बारी घर दुआर न बनवाओ। चार दिन बाद त लड़किया सारे पड़वा के न्याय होई गहन, बियाह शादी करे के बा। जितना कहा था उतना सुन ला। हौदी पानी बढ़िया से कई दिहू। हाँ, टाइम से उन्हन कोयर डार डार खिया के मकोला बनाई दिहे। अब ए त पता न के है टनटनाए दे। हाँ, घसेटन भैया, जय राम। एक बात सुनो, हमसे गजगजा जिन, तोहरे गजगजाए हम डेराई न जाब। हाँ त 10,000 रुपये लिहे रहे तोहरे बेटवा के बियाह करावे बदे, त तोहरे बेटवा के बियाह कराई देत। हाँ त गजगजा जिन, का तोहरे मलकिन फुनकत बाटिन। हाँ त राजू, तोहार बेटवा औंठा छाप सार। ओहर इंटर पास लड़की त सोचे बियाह सेट कराए दिहे रहे, लेकिन तू अलगे मलिकाना करबा, तोहार मेहरारू अलगे मलिकाना करे, बेटवा तोहार सार अलगे मलिकाना करे। हाँ त कहे रहे भैया कि एक रेडियो देवाए देब, एक टीवी देवाए देब, साइकिल देवाए देब, अंगूठी देवाए देब, अउर 5,000 रुपये देवाए देब। अब तोहार मेहरारू कहत बा कि हमें मोटरसाइकिल चाहे, तोहार बेटवा कहत कि हमें चैन अंगूठी चाहे। ती बतावा सार औंठा छाप, इतना दहेज के दे? नहीं, इतना जे दहेजवा दे भैया, तू पढ़ा लिखा लड़किया रहे, घर दुआर रहे, खेती बारी रहे, तब बियाह करे। हाँ, तोहरे कवन खेतवा अब राजू, एक बात सुनो, हम 10,000 रुपये लिहे भागत ना है। 36 जगह देखुआरी करे के, गाड़ी में पेट्रोल भराए भराए 10,000 खतम होई है। गदगदात है। हाँ, तो दे दे अपने मलकिन के, का वो भुनभुनात है इन्हों। खोद घमाई ना फेंक देब, हमार काम है बियाह कराऊ। गजगजात हाथ गए। हाँ, तो उतना ले खोद भैया बियाह कराए दे। अब मार तामा झामा देखा, गाड़ी और चैन अंगूठी और तोका 5 लाख रुपये केहू दे ना। हाँ, तो गजगजात है, मालकिन से अपने कह दुहे, कायदे से पढ़ाई लिखाई होती ना, नौकरी चाकरी पाई होतन, 5 लाख ना 10 लाख पाते। हाँ, तो चला, मिल लो। हाँ, हाँ, ठीक, ठीक बा। हाँ भाई, रखा, हम जात है कतौ। ठीक बा। गजगजाए से बियाह हो जाए। सार औंठा छाप है बियाह हो, गाड़ी हरदी, दिमाग खराब कर दे साला। ए भगत, भगत, 10 बजे बोलाए ले है, गाड़ी मरवावे भी दे, अपनो पता न कहाँ जाए। हमरे बात सुन के ये बेट गाड़ी में पर डाल दे। अरे, गलती होई की गुगु है। पाला की। खुश रह। एक बात गलती होई के माफ की है। एक बात सुन बचैया, 120 बियाह हम कराए भाई, 21वाँ तोहार है। अब अगर हमसे औड़ेबी बाजी की है ना, तो गाड़ी हरदी ने लागे, रुरवाई जाबा, ऐसे रह जाबा। अगुआ माफ करा, गलती हो गया, अब गलती न होए। हाँ, आओ खटिया बिछाई दे। आवा, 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 गलती होई के माफ करा। बैठे, ले आई चदर। अगुआ, इधर से बिछाई दे, बिछाई दे। अरे, रहाई देते न बचैया। जा भैया, जवन गलती भई, माफ कर दिए। अरे, बचैया, माफ कर दिए रे। बैठे, बैठे। नहीं, इतना ध्यान देवा कराई। बताओ गो बाबू, गुड़ खाबा कि बतासा खाबा कि लड्डू खाबा, छेना खाबा, राजभोग खाबा, रसमलाई, बर्फी, खोवा बर्फी, कवन खाबा, बतावा तू खाली, अगुआ बाबू। अरे बचैया, हम कुछ न खाबे जाने, हम पानी ओनी पी के घरे से चले खाई ओई के। पानी पी लिए, हाँ, चाय पीबे, काफी पीबे, हाँ, शुगर फ्री पीबे, चाय पीबे, कौन चाय पीबे, बताओ जल्दी से। अरे हम कुछ न पियब, हम एकदम चाय न पियब। हम ही कहा था कि भगत कहाँ गहन, हमें बता दे। हैं, खाना में का खाब बताओ, तुरंत बनवा दिया गो बाबू, तू बतावा खाली बस। हैं, पूरी खाबा, सब्जी खाबा, खीर खाबा, का खाबा बतावा। हम बचैया कुछ न खाब, इतना सेवा जिन कर, हम तोर बियाह पक्का कराई देब। ई कहा था भगत कहाँ है? हैं, अगुआ बाबू बात ऐसे हम जानत है, आज दीवानी में मुकदमा के तारीख रहा है, उहे गहन बाऊ देखे। जौनपुर? हाँ, हाँ। अरे तो यार, हमें बोलाए रहन कि आया भाई, ये देनी लेनी वाला क्लियर होइ जाए, तो हम वही भी देखा था, चला आए है। असल में जानत है बाबू, बाबू हमरे पर्चिए दे हैं, जौन जौन लेक बाटे, पर्चिए हम तोहें देत है, अला देख ले। अरे तो पर्ची देख गहन, तारीखिए नवाई के होते न तो जरूरी रहा जानत अगुआ बाबू, बहुत जरूरी रहा। अच्छा, तो मतलब काव काव चाहे लिखे हैं? यह लिखे हैं, देख लगू बाबू। पल्सर गाड़ी, हाँ। चैन, अंगूठी, 5 लाख रुपया, double bed, cooler, fridge, sofa, washing machine, पंखा आदि। हाँ, एक ही आदमी समझे जो चाहिए, हम गाय के है, मतलब और कुछ। और कुछ। हाँ, हाँ। हम कहे बचैया के तक पढ़े हैं? पढ़े तक वो बाबू 5 तक है। 5 तक। खेत बारी केतना बा? खेत बारी अगुआ बाबू प्रधान 10 बीघा पट्टा के हैं हमरे बाबू नामे। 10 डिसमिल। हाँ। हम कहे घर दुआरी। घर दुआर अगुआ बाबू देखते ही हैं जब नहीं। ई बतावा, गजगज गजगज फाने बाटा, राजू इतना सामान लिख दिए बाटा बापा पूत, मतलब जितना सामानवा दे, उ कतना सर्विस वाला लड़किया है रे, पढ़ा लिखा लड़किया है रे, आईएएस पीसीएस तैयारी करत रहे, इंजीनियरिंग के तैयारी करत रहे, कौनो डिप्लोमा करत रहे, तब इतना दहेजवा दे। तू 5 तू फेल हया, और लिख पुर्जा एक हाथे के दे दिहे बाटा, हमें तो ना लागत तोरे गाड़ी हरदी लग जाए। अरे बाबू, ध्यान दिया रच के, गोड़ रखत है, ध्यान दिए। बियाह फेल हो, बात ऐसन बा बाबू, पड़ोसी जवन हन, इतना सामान पाए हन, 19 ना परे, 20 ही रही अगुआ बाबू। नहीं तो जवन पड़ोसी तोहरे पाए हैं, उ लड़किया जब लेखपाल है, तो उ पाए ना, पढ़े लिखे उतना कर्म किहे, रात दिन एक कइके मेहनत कइके आँख फोड़ के तब कैसे उ लेखपाल भवा, तब उ उतना पाए बा। तू लौंडिया बाजी किहे बाटा, 5 फेल बाटा, तोहका का मिले घंटा बाबा जी के? अगुआ बाबू, ध्यान दिया, गोड़ रखत है, बियाहवा फेल ना होए, बियाहवा होइ जाए अबकी दाएं। तो हम कहे तोहरे भगत कुछ खर्चा हाँ, कह रहे अगुआ बाबू लेके आई घर से। ई बतावा, इतना बड़ा लेटर थम्हाइ दिहे हैं बाप अउ पूत, अब ओकरे लिहा लेके जाब त हमें त पक्का लागत नहीं आइ दे, पक्का। अब एन का बतावा, इनसे सवाचे रहे, देखा तोहार लड़किया पाँच फेल बाटे, तो कुछ आपन देवाइ देब तोहें अंगूठी फंगूठी, एक आध साइकिल फाइकिल, नाही तब इतना बड़ा चिट्ठी लिख के दिहे बाटेन। जल्दी आ रे बचैया, बचैया त बहुत परेशान बेचारा बियाहे बिया, देखा दौड़ दौड़ गोड़वाई धरत बेचारा। का होए उमर समय के बाद वो भगतवा, लेकिन बहुत अगुआ बाबू, आ देख ला पैसा। 10,000 बा ना? हाँ, हाँ, 10,000 पूर पार में मन करत गिन ले। अरे नाहीं बचैया, एक बात सुनो। हाँ। भगत से कह दिहे, अउर तुहू सुन ला भाई, देखा जात बाटी, अब लड़की वाले अगर मान जइहें, तब तो भाई जान ला कि कुल देखत है कि अगड़म बगड़म देखाई तकाई कुल तय तमान होई नहीं, जब खाली शादी के डेट फिक्स करे के बा। तो अगर भाई मान जइहें तब तो जान लिहे कुल टना टन बा, ना मनिहे भाई जैसे रहे हम आऊ। अगुआ बाबू ध्यान दिहे, पैसे कौड़ी के बात ना देवा करा, ध्यान से रख के, ठीक बा? ठीक। देखा, बियाह कटे न पावे, डेट उट रखाई जाए, जौन बियाह होइ जाए कि मई जून में हमारा, ठीक बा? ठीक बचे। पालागी बाबू, पालागी। ध्यान दिया रह। ठीक बा, जा। जाए बचे। पानी पी लेता ना है? नहीं, नहीं, पानी ये ना पिए। ध्यान दिया बाबू, ध्यान दिया रच के बियाह कटे न पावे। ठीक बा? अगु बाबू, ध्यान दिए, गोड़ो फिर रख लेते है, ध्यान दिए। ए बचई, हम हाथ जोड़त बाटी, हाथ जोड़त तोर बियाह पक्का करा देब, लेकिन अब गोड़ के पर लेकिन अगर ध्यान दिए। बैठ, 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 बचई, हम तोर बियाह करा देब। हाँ, ध्यान दिए, वो रखत है। बियाह कटे पावे मार, ध्यान दिए। जा, जा, जा। ए भगत, ए भगत। अगु बाबू, अगु बाबू, पालागी। लड्डू खाबा, बतासा खाबा, छेना खाबा, रसमलाई खाबा, खोवा, ये बर्फी खाबा, का खाबा बतावा ला, अगु बाबू। कहत रहे बचइये, भगत ना आए बाटे। अगुआ बात ना बाटे, कता चला गए टहरे डोले। तो का बता, बाटे, चला, आवा, चला बैठे पहले। कहत रहे ना, हैं। वो जवन लेटरवा देहे रहन तोहरे बाबू, हैं। वो लड़किये वालन के देखौते मान उन्हन पढ़े के बाद सदिये नहीं आए देन, कहा भैया हम करब न शादी, लड़के सार जब औंठा चाप है त हम बियाह न करब। का राजू अगुआ बाबू? कहत रहे बचइये, वही खोगो वाली बर्फी लिए तो खा के पानी पी ली। हम बात ऐसे जाना अगुआ बाबू, हाँ, अम्मी ताला मार चली गई आलू खोदाई, एही नाते पानी ये ना पिया पाए, आ चला बैठे चला था, गुड़ उड़ देखी ले आई, आ चला अगुआ बाबू।